यह घरे आई के हमार जिंदगी एकदम नाश होई गए। सही कहत बाटी बहिनी। अरे का बताई चाची, 4 बजे सुबहिये उठेन है, घारी साफ किहन, गाय गोरू के चारा चलायन, पानी पियायन, झाड़ू लगावत है, और लड़कन का खाना बनाई, लड़के खाए पी लिहे, स्कूले जइहें, और ये दहिजरा के पुत खाली बैठ के मोबाइल चलइहें। हमरे बारे में तो कोनो इन्हें सोचिए नाई। हाँ बहिनी, कुछ तो इन्हें सोचे के चाही। अरे चाची, आज 2 महीना से हमरे घुटनम दर्द बाय, कई दाई इन्हें कहन चलो अस्पताल में देखाए लाओ, इन्हन कई नियत कहियो नाई भले चल के देखाए लाओ। बस बनाए खिया दई देई, थरिया भर खाए लीहें, अब बैठ के मोबाइल चलइहें, ना तो चौराहा पे जाके घूम के अइहें, और कौनो काम नाई है इनके। अरे काकी, एक दिन नैहरे में रहन, तब डॉक्टर के देखाए रहन, डॉक्टर कहिस तोहरे शरीर में खून के कमी है, ये नाई कहते एक दुई पैकेट काजू बादाम लाके धई दी, खाई पी कि तनी खून बने। अरे चाची, ये वह करियठी क चक्कर में है दहिजरू के पूत, का जनी का करियठी कई के खियाए दी कि इनके बुद्धिया भ्रष्ट होई गए बाय। कहो भैया, अब यह कुल रह गया यह उमरे में। अरे कुछ पतोहिया के ध्यान दियो, देखो सुखा के काटा होई जात ही। अरे चाची, तू इन्हें ना समझाओ, हम मर बिलाई जाब ना तो ये खुश होई जइहें, जइहें वही करियठो को लइके अइहें, फिर रहिहें खुशी खुशी। या तो बना खियइबे करी, या तो उपासे करवाई। सही कहत हो बहिनी। अरे यह तो खूब अच्छे ते गरियाई ले, यह तो झड़ुइये मार, दोनों कमवा नाई ठिकात बा तोसे।